दुलहिन, तनी एक बतिया ई बताओ, आज दिवाली है, केहू घर से एक ठो लड्डुइया यस ना आए? तै लड्डुइया कहत है माई, केहू घर से एक ठो गट्टा बतासा यस ना आए। उहै बतिया तो ना समझ में आवत है बिट्टी, का खाली सब केहू लेवही जानथिन, देवे ना जनतीन? दिवाली, लो मिठइया पकड़ो। तुहू के दुलहिन दिवाली के बहुत बहुत शुभकामना, और अपने सास से कह दू हमरे तरफ से हैप्पी दिवाली। लाओ देव मिठइया। अच्छा चाची, तब हम चलत ही, अबहिन बहुत घरे मिठाई बाँटे के बा। का दे के बा अम्मा मिठइया में, तनी खोल के देखो। का खोल के देखे के बा, ई तो ऊपरे से देखात बा, सन पपड़ी है। ई सन पपड़िया अम्मा तो कुछ जाना पहचाना लागत बा। हमही लोग वाला सन पपड़िया तो है, जौन पड़ोस में तोका पठे रहे देवे खातिर। तो एकरे माने तोहरई चीजिया घूम घाम के तोहरई लगाए आए गए। ज्यादा कंजूसी देखावे से इहे होत है।